चुपचाप साइकिल पे बैठे को बैठा ना, नहीं तो उतर नीचे। रास्ता भए, भैया मोरे राखी के बंधन को न भुलाना, बहना ने भाई के कलाई में राखी बांधी, मारे कान खाए लेहे है हमरे। दिमाग खराब कर जाए रास्ता भए, कुछ सोचे समझे नहीं देती है हमका। का बा, तोका मरचा लाग गवा? बहुत तोका खराब लागत है। नैहर के बात कह दे अपने भाई बाबू के तो। मरचा लागे तोहरे अम्मा का, हमका मरचा उरचा नहीं लागत, समझू? तो काहे के बरी गया? गाना गावत है भैया के बरे तो। हाँ, तोका गाने अगर गावे के है तो वा वही पेड़े के नीचे बैठ जा और खूब गावा, भैया के नाम पे माला जपा और हम साइकिल अपन मोड़ी अपन घरी चले, ठीक है? ये नहीं इनके एक नोखे के भैया हैं, देख चमन्नी नहीं, 4 आना भाई सारा न दे, हैं? आ रास्ता भर हमार खोपड़ी खाए हैं, भैया ने भाई कलाई में, तोरी भैया की। फिर तोहार दिमाग खराब भा आज। त्योहार के दिन खराब ना होई दिमाग? कौन त्योहार रे? अबे रक्षाबंधन है एक हफ्ता, आजे से जाती हैं पलटन लेके, आजे से टिकी हैं हुआँ, हमहू का घेर्राए ले जाती हैं, हमरे घर दुआर नहीं है का? हमरे चार भाई हैं, सबका व्यवस्था न करे के पड़ी। और चला जल्दी, अबे बाजार में मिठाई लेके आए, रक्षाबंधन लेके आए। अच्छा, तो अबे इहो मुसीबत यह है। चला कोनो नीक हलवाई के मिठाई के दुकान रोका, वीआईपी मिठाई लेबे। वीआईपी मिठाई? ई का बा यार, ई कौन मिठाई हटे? हमरे बाबू तो कबो नहीं खाएन वीआईपी मिठाई। हम मर गएन, तरसत रह गएन, पाएन नहीं कबो मिठाई, सिर्फ गुड़ छोड़ के। गुड़ खाएन, पानी पिएन, बाकी कलाकंद रसगुल्ला नहीं जानतेन। आ ये वीआईपी मिठाई अपने भैया खियाइए, हमरे पैसा का खरीदवाई के। तो केकरे पैसा से खरीदवाई? कोनो और मनसेधू है का हमरे? हमका नहीं मालूम तोरे और मनसेधू है कि नहीं, एका तू जाना। हम एका नहीं जान सकिन। हम का तोका रखाई थे का? चला चुपचाप खरीदा अच्छी अच्छी मिठाई, समझा? अब का पौबू तू रक्षा बंधाई? 21 रुपया। हाँ, 21 रुपया इनका पावे का है एक एक जने से, चार भाई यहाँ है करे। हाँ, 100 रुपया नहीं भय। और चली 1000 रुपया की मिठाई खरीदी। अब बनवारी के पैसा बाढ़ा है का? हाँ, पैसा के फैक्ट्री है का हमरे खिया? पेड़े में फड़ा है पैसा, ले चली लुटाई सारन का, और दे के 21 रुपया। तो का हम कमाए जाते हैं का अपने भैया हरन से? नहीं, कमा जिन, लुटावा। हाँ, बनवारी तो सरकारी में है, हाँ, रेलवे में है ना, लुटावा खूब। चला चुपचाप बालूशाही खरीद ला एक पाव, बस वही खिया दे एक एक ठौरे, एक एक बालूशाही खियावा। ज्यादा महंगाई है, देखत नहीं है? पैसा बचावे के चाही, ना रहे तो सार केहू दे ना। हम ना, हम रसगुल्ला लेब, कलाकंद लेबे, समझा? कलाकंद खवई है, रसगुल्ला खवउबू? खाए भर के मुँह है तोरे भइवन के। 4 आना कबो इनके हाथे धरे नहीं हैं, कबो सारे बात नहीं करते साल साल भर। ले जाती है रसगुल्ला खियावे सारे का। रुका, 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 या बाजार आई के, या रक्षाबंधन सब आई के मिठाई की दुकान लगी है। हाँ, रुका। हाँ, रोका, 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 चढ़ाई दे मनई के ऊपर का? आई जहाँ साइड मिले हुईं तो रोकब। हाँ, मिठाई देखे यहाँ कूद पड़ा, या कूद पड़ा, मर जा। हाँ। अरे खड़ी हो साइकिल, खड़ी हो। है, ब्रेक दबाई ही तबो नहीं रुकत है। हाँ, खचाड़ा साइकिल खड़ी हो रही तो कतो लड़ाई दे दू चबरा मुँहे पे कोनो। हाँ, जा उतरा, जा खरीदा, अब बालूशाही खरीदो बस। हाँ, ज्यादा पैसा जिन खर्ची करो। आई बतावा, हमार पर्सिया गायब ही है। करे हमार पैसवा नहीं चुराई के लेके आए हैं, नहीं सब ढोई ढोई दे देब नैहरवा में। तोहार रक्षाबंधन होए, आ हमार का होए? कितनी नीक नीक राखी है, कौन लेई? एका लेई कि एका लेई, कौन लेई हम? अरे सब लइ ल्या। अरे अनिल अंबानी के मेहरारू न वहू। अरे पैसा तोका कहाँ कमी है, सब उठाए ले चला। हे, सही सही बतावा, कौन लेई? ये चांदी वाली ले ली का? या ये वाली चांदी वाली ले ली का? चार ठी। अरे चांदी वाली लेबू तो बेइज्जती न होए गाँव मा। अरे हीरे वाली ले की, वाह, है हीरे वाली ले ला। जौन हीरे मोती वाली है, सोना हीरा, एका ला, चांदी का कौन महत्व है, ले ला। अरे सही सही बतावा, कहाँ तो ले ले है चांदी के? अरे मुन्नी, हम का झूठ नहीं बोलत ही। अरे लइ ला, हीरा लइ ला, सोना लइ ला, आ पैसवा तुहिन के दे के है, हमका ससुर का का दे के है? आ हम तो खड़ा यही नौकर है साइकिल ले हैं, आपन शॉपिंग कइ ला, बैठ जा, हम आपन ठेले रहे, चला चली। का कहा? पैसा आप न देबे? हाँ, कौन पैसा? कौन पैसा? कौन वैसा? हमरे पास फूटी कौड़ी नहीं है, कल से हमार पर्स हेरान है, रखे रहे ओमन 250 रुपया, गायब है, पर्स सहित गायब कइ देहे हैं। तो का हम कौन पैसा धरे ही? अपन खरीदा, लइ जा, बांधा, मनावा रक्षाबंधन, चाहे रसगुल्ला खरीदा चाहे कलाकंद, हमसे मतलब नहीं। अब तू हमार फिर से मूड खराब करे बाजार मा। हम तोहका बताए देहे ही, हम बालूशाही के पैसा लेहे ही बस। अब बालूशाही खरीद ले, और वो एक पाव, आधा किलो नहीं, ओकर पैसा हमरे पास नहीं है। और वाह, उहे वाली राखी, हाँ, जौन 2 रुपया का आवत है, हमरे अम्मा इहे लइ जात रही हमरे मामा का बांधे। हाँ, समझू, हमरे अम्मा से का बहुत तू नीक है का? वाह, उहे 2 रुपया वाली लइ लेत रही ही, और बालूशाही लइ लेत रही, जलेबी लइ लेत रही ही, और चली जात रही भाई का बांधत रही ही। हम 2 रुपया वाली राखी न लेब, बालूशाही न खियाओ अपने भैया का। अच्छा, बालूशाही न खियौबू भैया का, तो का खियौबू? कलाकंद, रसगुल्ला, राजभोग? तो खियावा। है उनके बहिन है, उथा में नहीं है, एयरफोर्स में। उनके जीजा तो हैं, प्रधानमंत्री के पीआरओ हैं। भला तू गरीब थोड़ी ना है। है बनवारी इनके मनसेधू पीएमओ ऑफिस में है कि मोदी के लगे बैठा थे, पैसा के इनका कौन कमी? नौटंकी ज्यादा जिन करा, जावा उठिया एटीएम है, पैसा निकाल के लावा। एटीएम? अरे हम आज तक बैंक का मुंह नहीं देखे साला, तो एटीएम हम चला पाउब? हमरे पास ना एटीएम है ना पेटीएम। ई जौन बैगिया लेहे है, ई कौने बैंक से कमी है? अरे हमन खोला चैन देखा, खर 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 मार रुपये रुपये है, भरे है। हम एमन से पैसा ना निकारब, समझे? दूसरे काम में भरे रखे ही कि नहीं? तो तू अपने बैंक से नहीं निकारा चाहतू तो हम का चूतिया ही का, अपने चली बैंक से पैसा निकाल के खाली करी और जीरो बैलेंस कई डाई? मांगे पे बीड़ी पिए के 5 पैसा देबू तू हमका कबो? अब बतावत यहाँ हमका, चली अपन पैसा निकाल के इनके भैयन के खवाई दे राजभोग, रसगुल्ला, कलाकंद, और हम मरी कोयरे बिना, हैं, नून चाट के पानी पी हम। खाली कई के दे दे इनके भैया, इनके भैया से होबे हम। जा चुपचाप, जौन तोहार हैसियत हो, जौन तोहरे बैगी में पैसा हो, अपन खरीदा, हमसे मतलब नहीं आए। हमसे तड़ी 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 कड़कड़ कड़कड़ अंग्रेजी में जिन बोलू, हैं। रुका, ठीक है, हम तो खरीद लेबे, लेकिन बाद में घरे चलो तोका बताई हम। का बतउबे रे हमका? तोसे कम ही का? तै बतउबे तो हम तोका ना बताउब? ठीक है, रहा तू। भैया हो, ए हलवाई भैया, तनी 1-1 किलो रसगुल्ला दे दे तो, सफेद वाला। शाबाश। हाँ, एका कहा थेन शेरनी, एका कहा थेन पैसा वाली। हाँ भैया, 1-1 किलो नहीं, 2-2 किलो दे की। अरे मजे का खाए इनके भाई मन, लपर लपर, गपर गपर खाए की। 2-2 किलो भैया द्या। अच्छा चुपचाप सीधे खड़ा रहा तू। हम तो खड़ा ही, कहाँ हम बैठत ही। अरे मिठाई वाले भैया, अरे एका साधारण नहीं समझा, बहुत पैसा वाली है। हाँ, एक मांगे दुई द्या, हाँ, पैसा कोनो कमी है नहीं। भैया हो, इनका कहे दे, 1-1 किलो रसगुल्ला दे दे बस। अरे चुलबुलवा के माई, बेइज्जती न होए नैहर में तोहरे? कहिए 1-1 किलो राजभोग लेके आया है, कितनी बेइज्जती होए मालूम है? ले ले, 2-2 किलो ले ले, खवावा। बनवारी के सारा पैसा लूट लूट या देखा निकलत है अब। वह तो सोची यार, संझा की रखी 500 रुपया परसे में, और सुबेरे हो जात रही 150 रुपया। तब हम सोचे कुछ लफड़ा है, या समझ लीन। या डायरेक्ट डायरेक्ट ट्रांजैक्शन होत रहन है, लेन देन। हाँ, हमरे परसे से निकल के बैगी में आवत रहन है, सीधा ट्रांसफर पैसा। ओहो हो, रसगुल्ला खाए बिना जमा करत नहीं। और साथे इनके मायू खाए, गपा गप, गपा गप रसगुल्ला। और साला हम न पाई, महीनों में बासी जलेबियो न पाई। और हमार पैसा से खइहें रसगुल्ला। खा भैया। तोहार पैसा ना बा, समझे? हाँ, हमार पैसा थोड़ी नया। अरे, उ तो तोका हुआं से आवत है, अमेरिका से। अमेरिका के राष्ट्रपति तोका भेजत है ना। अरे, घरे चले के है कि बस खरीदते रहा? हैं? नहीं तो खरीदे के ज्यादा शौक होए, तो हमहू बिछाई खटिया ठिया, आपन लेटी और खरीदा संझवा तक। हाँ, जितना तोहरे दम होए खरीदा। चलो तो ही खड़ा रहा चुपचाप।